आ मोटकी, अरे मोटकी रे, जुल्फहिया, ललकनी, अरे कहाँ मरि गयू कुल रे? अरे जवना ललकनी बा जुल्फहिया जुल्फी निकारे, उहो कहूँ मटकत हुई मूड़े में फुलरा बान्हे। और जवना मोटकी बा जुड़हिया, उहो नाई देखात ही दादा। अइया लोग नाई सोचत ही कि बूढ़ा पुरनिया हुआ, लाओ टाइम से खाना पानी दइ दिया करी। अरे जतौ ई कुल नियम हुअत कि अपन खेत बारी लिखाई का मराओ, लइके जाओ तो उठाए लइ जाइत कुल। काल राती मा एक गिलासा दूध लाई का दखिनहिया दिही से पियन है, उहे पिए या जतना जून होइगा, अभी कौनो खाना नाई लाग दिही। पानी लिहे हम बैठी हई। और सबके घर का सासु ही देखी था खाना पानी कुल पतोह सथमई दिए थी, हमरे घर का पतोह खाली थरिया झुलाए चली, यहाँ पानी हम्मे लइका बैठक परी। देखती हौ, केकर केकर पतोह ऐसे करत ही, अबहिन तलुक खाना नाई मिला। सोचता रहन जी जाबे 10 साल, 15 साल, अरे मार डरिहैं कुल सलिए भीतर। मरी जाब तब्बे तो थाह लागी, इलसिन पिलसिन बन्न। या बाऊ, अम्मा तो हमार बड़ाई करत ही कि दखिनहिया एक गिलास दूध रात में दिए रही। जिज्जी का हो ललका जिज्जी नेवता थी जो ना पावत ही तो ना। जाई तो बाऊ हम बूढ़ा के लाग खाना दे देबे। ना सेवा कई का दिल जीत लेहन तो असल दखिनहा नाव नाई। बड़ा काम भा हमरे बूढ़ा ललका जिज्जी को बड़की जिज्जी के बनाई आज। मुँह बनौती तो और मजा आवत। जाई दादा खाना वाला दे दी खाए। अरे अम्मा, कब से पनिया धरे ऐसा बैठी है यू? केउ जनी लाग खाना बनाई दिही दादा? ई तो कहो हमरे मना मा आए कि लाओ दादा थरिया परोस के जाई देखी अम्मा खाई कि नाई। अगर ना खाए हुए दादा तो दिहे आई। हले अम्मा खाई लियो। बताओ ले अम्मा, तू पनिया लिहा बैठलू बुढ़ौती माँ। हमरे नैहर वैहर के महतारी ही एतनी नीक पतोह पाही अम्मा, हमार भौजाई पानी वानी खाना वाना कुल सथमे धई का अम्मा का, अम्मा अम्मा लगाए पूरा सेवा करिया रहा थी। तब्बे तो तै नीक ढंग सीखे है, तोर भौजाई तोरे महतारी करत ही, तो तै हमार करत है बच्चा। और तो हऊ जौन जुल्फहिया बा जुल्फी निखारे हैं, और जौन मुटकी ही जुड़हिया, अरे वनहरे हाली पूछे नाई अउती कि खायू कि नाई, लाई कि ना लाई, अम्मा भुखिया लाग है कि नाई लाग है, कच्छू नाई दादा। वही नैहरे इनके लोग का भौजाई, इनके लोग के महतारी के साथे करत होई तो वही सीखे ही। नाही अम्मा, हमरे भौजाई तो इतनी नीक ही अम्मा कि अपने भौजाई कुल गुण सीखन हम। माजब रे सैतब रे, बनाइब खियाइब, कथरी गुदरी सिया जाला जुली झारे गोहूँ चाउर फटका, पूरा जिम्मेदारी अम्मा हमार भौजाई लिहे बा नैहरे। हमरे अम्मा का एक्को कामे से मतलब नाई है, काहे ली अम्मा हो तू लेटे लेटे खा, हम तहार पूरा सेवा करब। बताओ ले हाल, कितनी नीक तहार भौजाई बाय। गंगा नहाती बा, सोझा जानो गंगा नहाती बा। चारौ धाम करती बा, सास ससुर का सेवा कइके यहीं धरती है पहिया। हाँ, तो अम्मा का जाने लियो, हमरे नैहर के महतारियो कहा कि बच्चा सास ससुर का सेवा करो तो जानो चारों धाम घर ही में है। तब्बे तो नीक पतोह पाई। तो अम्मा टेंशन ना लियो, तू नीक पाहियो। तू खुदे सोचो अम्मा, देख लो यही सभे जनी मूड़ उघारे घूमत ही। अब अम्मा जब से हम दुलहिन बनी के आयन तू हमें दाबे रहत रह्यू, कसे रहत रह्यू कि मूड़े पर से अचरा ना गिरे। अब अम्मा देख ले उहे आदत पर है आज तक कुल मूड़े पर से अचरा ना गिरत हमारा अम्मा। ई तो बात तै दखिनहिया सही कहत है। अरे मोटकी दुलहिन बनी के आए रही तो कुछ दिन बड़ी लजाए वाली बनी रही, अब तो जूड़ा देखावत चलत ही। अब काहे अम्मा ललका जिज्जी के देखो, देखती ना कस जुल्फिया निकारे रहती, मुड़वा फुलरवा बरवा खोले रहती पिछवा, कहियो मुड़े पहिया ओढ़ती नाई, वनहु हीरोइन बनत ही। अब अम्मा एक बार हमें देख लो कितनी संकारी है, शुरू से डरवाए रहे आदत अभी पड़ा है। अच्छा तै दखिनहिया टेंशन ना ले, टेंशन ना ले, जे हमार सेवा करी ते हमार हुए। का चार पतोह का पान पतोह, जौन सेवा करत ही वही के सेवा देखा जात है। अब के जमाना में ना एक जानो ना पान, जौन करे उ आपन। हाँ तो अम्मा वनहु लोग से कहो कि हर घड़ी दखिनहिया मूड़े प ओढ़े रहलू तोहरो लोग ओढ़ाओ, काहे ना कहो? अच्छा तोरे कुहा वाली हाल है कि अन्हरा का आगे रोओ, आपन दीदा खो। आँख फुटिया पीरे जा जैसन करिया अपने भोगिया। अच्छा खा ले अम्मा, और कुछ नीक निउर मन कहत होई तो बता दियो, बना दिया। ई का होई, ये तो जैसे खिचड़ी दहु। हाँ अम्मा, तू ही कहे नाई रही हो कलिया बुढ़ऊ से कि हमारा दांत पिरात है, खोड़िल भा है, तो हम सुन लिहे रहन अम्मा। तो कहन दादा लाओ अलगे अम्मा कती खिचड़ी पकाई दी, सबका खाना बना है और तहार अलगे ठू बटली में सुंदर बढ़िया खिचड़ी पकाई दिहन अम्मा नरमाए। या दखिनहिया, ऐसा हरदम हमरे कामे आए जब तक जियत हई। आही तो अम्मा मने केकरे कामे आए दादा, सासु तू हो तो जाब कहूँ तीसरा करे। मने हमरे मर्द के जनमायु, हमार वनसे बियाह भय। तो जे हमरे मर्द के जनमाइस ते का हम मुहाब। अच्छा सुनो दखिनहिया सुनो। हाँ अम्मा का? अच्छा रहे दियो, दूसरे घरी कहब, कुछ कहबे रहन। का है अम्मा कह दियो, जब कहे जात रही तो कह दियो ना, नहीं तो हमरे जियरा में लाग रही। अरे रहे दे, अभी कहाँ मरी थे, अभी जियत है, का करे आज से बताई। ये बाबू, लागत है कि अम्मा कहूँ धान वान गाड़ी और हमसे खुश होइके हमें देबी। तब तो छिपाई ली, बाद में कहती बताइब। अच्छा ठीक है अम्मा, लेकिन जल्दी ये बताया। हाँ दादा, माला माल होइ जाइत। अच्छा ठीक है, आगे का जाओ काम धाम तू देखो, हमा खाए दियो। अच्छा ठीक है अम्मा, कुछ कम बेसी पड़ी तो खूब जोरे बोलायो, सुन लेब। अरे जाओ, इतना काफी बा, कितना खाब? अच्छा ठीक है अम्मा, हम जाई तहार मच्छरदनिया सीधी, देखी था चार पाँच मच्छर रोज घुसरा रहत है वही मा। अरे दादा, देखो तोरे होस बा, जब हम सुते चली था तब हमरे होस होत है कि मच्छरदानी हमार फाट बा। जा, जा, जा पतोहिया, जा सीधे जा। और तनिक घमो डार दे, झुराई जाओ, साहिन आवत है कान कवन मेर। अच्छा ठीक है अम्मा। कान कौने वर दयु उगा है कि दखिनहिया सैतिया कमवा सुनती बाय। नाई तो इहो बड़ी गब्बर रही, अनसुन होई जाए पहिला मा। देखो केतना नीक खिचड़ी बनाए ही, लाओ खाई ली। अरे रहा दे, रहा दे, हाथ गोड़ दबावे करिया दखिनहिया, जात रहन नहाए। अलाओ अम्मा, जब बैठी है तो दबावा करी, का करे खाए, अब नहाए लिहो। हाँ सत्यार, जब बैठी है तो ऐसे नीक हथवे गोड़ मल दी। ए अम्मा, और करुक तलवा पोत पोत सार दी। अरे नाही रहाई दिया, चिपिर चिपिर होई देहिया, झउआ भर सबुनो लागी, वतने देहिया म पनियो लागी। का हो दखिनहा, मने तोहरे और कुछ सूझत है कि नाई हसाइत? ये मोरी मैया, आग कपारे चर्रानियो। मने तोहे देखी थई, झउआ क झउआ बर्तन होई अंगना म गांजा रहत है, ना माजे कहो, ना धोवे कहो, यार हर कल्ली काटे लागत हो। या मोरी मैया, अरे दादा, जानी परत है कि चूल्हे क जारल बर्तन हुआ कि घंटा भर मजबू। तनिक भर निरमा, साबुन, सरफ कुछ लगाए के खसर खसर तनी भर हाथ डोलावे के रहत है, पनिया म झपेला के धोवे के रहत है। देखत हो अम्मा, एक मेर का काम चोर ऐसो मेहरारू होत ही, जौने में की दखिनहा हुआ, जीव चोरवा चोरवा खाली तोहरे सेवा म लाग ही। अच्छा हो भैया, जे सेवा करते जीव चोरवावत है नहीं? अरे जीव तो तोहरे लोग चोरवावत ही। हऊ जुड़हिया, जुल्फहिया, ललकनी जौनी बा, ओन्हरिया, ताए, पछुआहिया कुल मिली तो जीव चोरवावत ही हऊ। एठू जो तनिको करतो ही, तो का देखे जरी जाती हऊ। ये बाऊ, ई तो दखिनहा कुछ ज्यादा ही मोहाए लागी। कि तो दखिनहा का ढेर देखे जरत रही। काहे हो अम्मा? अरे दखिनहा का नाव घोघटारी धराए रहियो, हर बतिया मा कहा करत रहियो घोघटारा, मुरड़े पर से अचरा नाई गिरत इनके, बड़ी लजाए वाली बनी ही। अब आज उहे दखिनहा तुहे नीक लागत ही। जिज्जी का जुड़हिया कहत हियो, ललका जिज्जी का जुल्फहिया कहत हियो। अच्छा भाग जाओ, भाग जाओ, चक्रिया ठान से भाग जाओ, भाग जाओ, नहीं करुक तेलवा वाले बोतलवा से दई मारब। अब ई बात जिज्जी उज्जी से बतावक परी। दखिनहा काम चोरिनियो खाली सास को सेवा करके दिल जीतत ही, काम चाहे बिलाई जाए। एक सास होत ही, कहत ही, "बच्चा कमाओ धाम देखो, खाली सेवे नाई।" ये खाली सोचत ही सेवा हुए, काम बिलाए। देखियो अम्मा, कैसे टुआवत टुआवत चली आवेली न पानी। तै घबरा ना दखिनहिया, हम कुल डरामा एन्हन का देखी था। अगर हमरे साथे ऐसे करी, तो ना अघवाए दिहन तो कहीं कावेन के लुआग। कटोरा उठवाए देब, हाथे में कटोरा भीख मंगिहैं। लावा मना, उल्टी जाओ तनी भर पीठिया सार दी करुक तेलवा लगा। अरे हाँ, हथवा गोड़वा कुल दबायन, तो पीठिया काहे बाकी रहे? अच्छा ठीक है, तनिक मुड़वा मा एक पसर तेल धइ के ठोंक दिहे। हाँ, हाँ, अम्मा ठोंक दिया भाई। अरे दादा रे, गजब कड़ा कड़ा नल है दादा, ऐसन हैंडिल हाली उठत नाई है। जवानी तो रही नाई गा, बुढ़ापा में कतना जांगर लगाई। अरे अम्मा, अरे बहुत कड़ा नल है, कना चलावा लाओ, अब हम चलाई दिया भाई। अरे उहे तो मरित बाटी, हैंडिलिये न उठत है। अरे मोटकी पहलवानी बा, आवत चलाए वाला आई दिया, नहाए लेत तनी। आय अम्मा, बड़की जीजी, ललका जीजी, हमरे जेठानी, पछुआहा, सभा बैठी वसार में गप्पा मारती हैं। आओ तनिक भर दे नहाए ली, मरे दे, मरे दे, जवन बतुआए पावे बतुआए दे। ये अम्मा, लाओ पिठिया उठिया मलिक निक के, नहवा दी कहे से कि करुक तेलवा पोते है दहिया भरे में तो हरे है। हाँ, सही कहे, तनिक पिठिया मल दे, पिठिया तक हथवा नाई पहुँचत। अउ हई कुल तहार कपड़वा हुआ अम्मा, जौन जड़वा महिया निकारे रहू, 10 ठो पहिनत रही। अरे आया बा, कहाँ वतना आड़ा जाड़ा होत बाय। तो यही नाते तो कहेन अम्मा कि लावा का कुल धोए धाए के झुरवा के धई दी। देखौ, देखौ, कस तोरे अगौता था कुल कि सास हुए लाव इनका जाड़ा जोड़ी कपड़ा धोए धाए के धई दी। या अम्मा, अब ऐसा नाला पकड़िया पकड़िया निहोरी नार होना करहिया पिराई, तब अब फिन उ सारे एक परी करुक तेल लगा के। ओ कहे दादा, सारे सुरे डराए लागो तुहू का? अरे नाई अम्मा, मने यह कही थी कि अब जुरतिन सारे परी, अब कहाँ वसरतिया के सार मीज के फिन सूतब। सोची था अभी है सेवा करत ही तो का करे ऐसे टेढ़ बोली। अच्छा कपड़वा धई दे वहीं अलंगिया, आओ नहवाओ हम। हाँ, हाँ, अम्मा, आई गए। ई का बनावत है रे पतोहिया? अरे अम्मा, तुहे करती साबूदाना खिचड़ी बनाई था, खिचड़ी। खूब बढ़िया मसाला वसाला डारी का चटापटा। केतना खाई लिया भाई, अबहीं देखत ही एतना कुल केरा खवाए डारू जबरदस्ती, अपनो हिस्सा खवाए डारू केरवा हम्मे। तो का भाई अम्मा, खाबू तब जीबू, और तो के दादा जतने जीबू अतने पिलसिन के फायदा उठाइबा। अरे तो कौनो तुही भर अकेला उठावत हो, घरा भर तो उठावत है। तो है अम्मा, का हम का घरा भर, कम से कम तोहरे जिया घरा भर का फायदा तो है। अरे हाँ दादा, रोटी पर नून नाहीं हेरक परत है, नूने पर दाल। कम से कम हयू जियत हो तो आँटत है। अच्छा तनिक ढक्कनवा हटा के देख, होई गए। जब से सुनन भुखिया दूना होई गए। ई साबूदाना खिचड़ी खाए कौन फायदा होत है पतोहिया? अम्मा, हाजमा वाजमा सही रहत है, दुरुस्त रहत है। औ कहत का बोले, कैल्शियम मिलत है, एका खाए अम्मा। तो ई तो कहत भुखले पियसले में खाए जात है, सुने में है आवत है। जाओ अम्मा, हमरे भौजाई नइहरे ही, हमरे अम्मा का कुल चीज का पका के दिया करत ही, ना उखल जानो ना भूखल। अरे दादा रे, तहार भौजैया अगले जनम में हमार पतोह बनि का पैदा हुआ है। हे अम्मा हे। का हुआ रे जुल्फैया? अम्मा चुड़िया रहू आ है। कहे ना रहे कि आ जाए तो सुंदर लाल रंग का चुड़िया पहनवाए देब कहिया। आ है अम्मा, चलो पहनवाए दियो। हे अम्मा। का हुआ रे? चलो लाई दियो तो, चुड़िया रहू आ है। कहे रहे कि मोटा मोटा कंगन लाई दिया बा। जब कहूँ कुछ परत है को जोड़ा ना है अम्मा, कि बियाह गौने पहन ली केहू के। अइया मने तहार सौकवा कहिया कम होई हो? नई नवेली दुलहिन बहुरिया केहू बनि के आवत है तो साल डेढ़ साल खाली सौक बुतावत ही, ओकरे बाद मा सौक तनी नियमर होई जात है और मोटका तहार सौक बढ़ते जात है। आ जाओ अम्मा, ई तू का कहत हियो? अपने तो एक दिना कहत रह्यो कि मोट मोट कंगन तोका कती लाई दिया बाय। तो जब कह्यो है तब कही था। हाँ, तो मोटकनी जब नाई तोरे कुछ कब्बो मांगत रह्यो, तो हम मने मन बहुत खुश होत रहन कि देखो हमें कितनी नीक पतोह मिली ही, कब्बो कुछ जल्दी मांगती नाई कि खाई खरीद दो, हऊ खरीद दियो। लेकिन जब मोटकी मुँहा खोल के मांग लिहे तो रिस लाग गए। जाओ अम्मा, खरीद दियो कहत ही। आ चुप रहो ये, कुछो नाई खरीद देबे नहन करती हम। कौने कामे हमरे आवत ही जौन लाई दी। ओ देखो, माँ सहित के बनावा खियावा जात है, कपड़ा लत्ता धोवा जात है, घर दुआर बहारा जात है, ऊपर से नीचे, नीचे से ऊपर कुल तो देखा जात है अम्मा। तो भैया नहीं का बियाह गवन होई गा तो तहार फर्ज हुआ तना करे। हमार काव करत हुआ का गिनाओ? अम्मा, हमरो चुड़िया बनाई लेबू? काहे तू कहूँ सरग्या पताले सुतरी हो का? कि वनका नाई लेब, तहार लाई दियब, केहू नाई लेब। देखा थे ललकी, हम तो कबो कुछ कहबो नाई करित कि अम्मा हाई लाई दो, हाउ लाई दो। अपने वही दिना कही कि मोट मोट कंगन खरीदे, चुड़िया के बीच में पहिनो जब कुछ कहूँ परी। काहे से हम देखत रही जहाँ कहूँ कुछ परे है, हम पहिनबे नाई करी, जब रहबन करे तो का पहिनब? ओ जीजी, हमसे कही कि वह कच्ची चुड़िया हरदम पहिने ली टूटा करत है, ओके यही चुड़िया रहू, तो पोढ़ा पोढ़ा चुड़िया पहिनवाए देब, 4 साल नाई टूटी। तो वह सोच के कहन जीजी कि क्यों ना आज पहिनवाए दे, अपन एक दाई पहिनवाए दिहे, 4 साल नाई टूटी, नीक ही रही। हो, हमहू को बोलत ही अम्मा दुनिया भर। और ई का दखिनहिया चुरवत ही रिया अलगे, जब खाना पानी बनी भा सब खाए पी लिहिन, तो ई का चुरवत ही बैठी अलगे रे? आ का जानी जीजी, क्या जाने दादा, कुछ बूढ़ा करती चुरवत हुआ। या साइत जान परत है कि अपने बूढ़ा का अकेले नहीं खरीद लिए। जाए दे, मरे दे, करे दे। जा, तू बड़ी होशियार हो जीजी। अकेला कह के दखिनहा पाए जाइए, कुल रह जावा जाए ऐसे। हे हाँ रे, हम तो भुलाए गए रहन कि बूढ़ा के नाव धनो है। आ होई, हमें तो धन का लालिचवै नाई है। केहू बांध के तो ऊपर आज तक लई नाई जाए पा है। मिलबो करी तो ही छोड़ के चली जाए खाए। जो हलिक जीत है दादा, तो हलिक खाली खाए लो, पहिन लो, होई गए। नाई पहिनवई है बाऊ, हम जात हई। यहाँ खड़े होई के बवाल नाई बढ़ाई। अम्मा, देखो जीजी चली गई। ना हो चलो हम कत्ती खरीद देई। वो तो टुनुक का भागी, वन्हे नाई चाही। ठीक बा तो सुनो, 40 रुपया हमरे मुड़वारी गजिया में धरा है, जा लई ले, जा ते पहिन ले। जब मोटका टुनुक का भागी तो भागा। चलो बाऊ, पाई गए। देखियो अम्मा, खाली लियावे के दाई दिमाग दौड़ाए रहे नियन के लोग। ई तो नाई सोचती कि बूढ़े पुरनिया के सेवा के कहीं तीरथ कैली। अरे तो तू करो अकेला ना तीरथ, वन्हन का तीरथ का काम नाई है। लाओ देखो इगा खाई। जा ये अम्मा, हई करुक तेलवा धइया, या वहर से ठुपा लियाटा या चम्मच लिहे आई। वही से ती खाओ ना। होए तो होइगा है, इतना हम अंदाजवा बाय के होइगा है, देखे के जरूरत नाई है। ई बैठो आई था। गटइयो खसुआत है। अम्मा, का भाई? अरे, गटइयो खसुआत है। भले हमरे रहते आई गई ठाड़ी रहन। अब्बा अम्मा, वहर से एक गांठ आदि लइका आई था। और सुंदर यही चूल्हे में भूज दी था। हाँ, अब मुँह में डारे रहो, तो नाई खोखे खखा रही। अरे हाँ दादा, जिंदगी कौन ठिकाना, 60 साल से ऊपर उम्र होइगा, कब के पुटुक जाए कवन उ। ज्यों गए त्यों आए ना बा अम्मा। सही कहती बा दखिनहिया दादा, जिंदगी कौन हुआ है, मनई बैठो बैठो मर जाना दादा। जैसा हफरी आवत है कल्हिया से। देखी तो अम्मा, बुखार तो नाई है? हे अम्मा, तहार दादा तनिक तनिक देहियो गरम बा। रहउ अम्मा, अजवाइन अउ अदरक कुल कूचि के, अउ खूब बढ़िया लहसुन वहसुन कुच कुचाइ के, करुक तेल में खौलाइ के, लाइ के तोहार देह सारी। अरे दादा, कल्हियाँ से जरो नहर तहर होत है। अब आज रतिया में सपनौ देखेन है। काव देखिउ सपना अम्मा? अरे दादा, इहै सपना देखेन कि मरी परी हई, केहू नाहीं आगे पीछे है, तहीं आवत है, त वैसे कुल ओढ़ावत ओढ़ावत है, हम्मै जोर जोर चिल्ला के रोवत है। हे अम्मा, तो अपने आप का जब मरब देखो तो उ सपना नीक होत है, तहार आइब द्वार बाढ़ा। हम तो दादा इहै डरात हई कि कहूँ ऐसा ना हुआ चक्के मरि जाई तो का कुछ दयू ना पाई, एतना सेवा करत है। अरे बाप, लागत है आज बूढ़ा मरि जइहैं। लाओ जाई हम भाग के जिज्जी उज्जी के बताई, नहीं कुछ नहीं मिली। आय अम्मा, यही मारा तो हमहूँ ई जवन वकील नाई हैं, खोड़ियार का, उनके लगे काल फोन लगाए रहन अउ कहेन कि बिहान चला आयो हमरे घरे। अरे ऊ का करे रिया, का करे वकील वकील का बोलावत है, डांगडर बोलावे के चाही कि वकील? अरे सुनो तो अम्मा, हमारा बोलायन कि अम्मा देखो यह जिंदगी कवन ठिकाना। तो कहन लाओ आज फोन लगाए के वकील साहब से समझी, तो समझे लागेन अम्मा कुल। अउ कहन कि हमार सास हुआँ ऐसे ऐसे एतने उमीर क हई, तो वकील साहब कहिन कि कहि दो जेका मानत जानत हो तेका कुछ लिख दिया, नाहीं तो केन पुटकिन जाए। तो यही मारा अम्मा हम तोहरे सेवा वेवा मा कौनो कमी नाहीं राखित है। आँखी से तनी भर तुहे बिस्तुर नाहीं होए दीत है कि हाँ दादा, आखिर देबू सबका बराबर मरे के बाद, तो खाली धनई लेवे जाने, सेवा ना करे। अरे दादा रे, त तो बहुत सही बात कही रिया। खाली धनई लेवे नाहीं सोचे के चाही, सेवो करे के चाही। हाँ, तो अम्मा यही नाते दादा हम तो आपन फरजवा निभाइत है, बाकी और केहू से कौन मतलब। लगाओ, लगाओ फोनवा लगाओ तो, लगाओ वकील साहब का बोलाओ, अपने जीते तोकरे हम लिख दी कुल। ये दखिनहा, चलो खाना दियो तो। अरे बोलावा नाहीं जनते हो। अरे अम्मा हमरे नाव कुल लिखा कहत ही, जा जदवा हो। हाँ, अरे ई तू काव कहत हियो? औरो भाई भौजाई हमरे यहाँ, खाली काहे तू अकेला देत ही अम्मा? अब भला भाई निहाई थो, उहा वाली हाल करे हो, घिउ देत बा भन्नरिया। धन मिलत बा तो काव अकड़त हो, घरा भर के सोचत हो। अब जेका अम्मा दिहे ते पाई, बौराव ना जान्यो कि अम्मा खाली हम्मे देवा कहत ही तो तू अम्मा से कह दो घर भरे दियो। अरे तो चलो खनवा दियो, खाई एक कवर। चुपाई मारो भला भाई, यही लगे हाथ अंगूठा लगवाई लो, वकील साहब का बुलवाई था, तब खाना खाओ नहीं चिंते, नहीं तो जानते हो नहीं, बूढ़ा का दिमाग फिरंटी जाई, तो सबके नाव लिख दिए। या अम्मा, लगाई वकील साहब लगे फोनवा। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ। और हमरे पिछवा क्या खड़ा है, खुसुर पुसुर करत रहता है? अरे अम्मा, वो नहीं हुआ, भुखान है, कहिन चलो खाना दे दियो। हम कहेन अब अम्मा का चश्मा छोड़ के हम नाय घुसकब। बाबू, चली हम दे दी। ये अब वो अम्मा क हमरे ढेर मुँह जागत बा, लागत है सही नाहीं बचिहैं। नाहीं अम्मा, तू लेटी बैठी रहो, का करे कत्ती दखिनहा आई, अब परस के दिहा खाई लेब। अच्छा या पतोहिया दखिनहिया, लगाए दे फोनवा, वकील आइ जाए, ओकरे बाद में तब त जा बाबू खाना परस के खियाओ। ना अब लश्करवे आ घेर लिहे हम जौन कुल ही, उखमा जावे पतोहिया उरो। Hello, hello, hello. हाँ वकील साहब नमस्ते। आवाज आए? हाँ, हाँ, आ जाए। हाँ, हाँ, यही लागे। आ? का कहा गए? आप हमरे दुआरे ठाढ़ हो? अच्छा, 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 तब आवा जाए, आवा जाए, आवा जाए। हाँ, हाँ, आवा जाए। पिछोरो का लंगिया आवा जाए सीधा। हाँ, ये खटिया पर अम्मा हमरे हैं, हाँ, आवा जाए। का कहा गए? अच्छा, रुका जाए 1 मिनट। हाँ वकील साहब, बोलो। बूढ़ा हमरे मुँह के लगा बैठी रही है, हमारा फोनवा हरिया लेके आए गए। आए? का कहा जाता है? आप और कुछ लेबो? अरे तो दे दे बाजार खान। हाँ, हाँ, आप नहीं चिंता रहो। हाँ, हाँ, आपका मेहनतनवा दे देबे। अच्छा, रखी था। हाँ, हाँ, काटा जाए, काटो। आई गए अम्मा, वकील साहब दुआरवे पर है। आ दादा, वो कुल पढ़ा लिखा मनई हो, उनके लोग का मालूम है कि कौने उमीर पर कब आदमी पुटुक जात है, कागज पत्तर सही रखे के चाही। आवा जाए, आवा जाए वकील साहब, खेखारा के तब जानन पिछवा ठाढ़ भए आप, आवा जाए। वकील साहब, ज्यादा देर ना करो, हाली से दिया मुट्ठवा छुआ लियो, पन्नवा खोला ले आओ। हाँ, हाँ, तुहाँ समझाओ के जरूरत नाई पड़ी। अरे दादा रे, ई कुल का लिखा है वकील साहब? अबे अम्मा, का वकील साहब से ई कुल पूछे लागे का लिखा है? कहूँ बताई दिहे तो जान पइबू का लिखा है। ये लग गए अंगूठा। काहे वकील साहब, और पतोहिए? हो ले अम्मा, उहा वाली हाल करू दादा, खीरा खा के दिया पीतीत करबू। अभिन तक हमसे मिठा नहीं रहू, पूरा सेवा बर्दाश्त हम करेन, अब कहत हू और पतोहिए। अब का और पतोहिए, जे किस ते पाए, हम पाए गएन कुल। अरे दादा रे, अरे माई रे, अब हम का करे, हमारे और लड़के बाले। वकील साहब, तू फुर्र होइ जाओ, तू फुर्र होइ जाओ, ऐसे तो हाली से कागज पत्तर लेके भाग जाओ। जी कहो दखिनही, जेठनिया दौरी आवति बा। ए हाँ हो, हाबी दाबी कुछ होइगा का दादा? बड़े जोरे दौड़त आवती बेचारी, मरे जिए नाहीं डराती दादा। अरे हे हमारे जिज्जी, अरे दादा भाग के चलो, भाग के चलो, जौने डर रहा हुआ होइगा। का भैया, कवन बात होइगा? अरे दादा हाली बताओ हो। अरे हमारे जिज्जी लोग, जौने चीज का डर रहा होइगा, वकीलवा अपने घरे आहो, कागज पत्तर हाथ में लिया, बद मालूम दखिनहा लिखाइ लेती कुल बूढ़ा से। हाय रे दादा, अरे चल चल चल। अरे हमारे जिज्जी जल्दी लपक के चलो दादा ई। पकड़ रे, पकड़ पतोहिया, पकड़, पकड़ वकीलवा क। अरे रे रे, पकड़ पूरा हो, देखो कैसे भगल दादा। अरे मोरे मैया, जैसे फिरिंगी उड़े चोरऊ। जिज्जी चिंता ना करो, फाइल हमरे हाथे में है। लाओ तो बड़ी फाइल वाली बनी हो। देहिया भरे कटवा हम निकारे न खेत दोनों टारी के तू पाई जा कुल। अले हो फाइल पकड़ो, डराए जरूरत नाहीं है, अब जायदाद अपने नाव है। अरे तनी वत्या घुसको बूढ़ा, हमहू बैठे दियो। अम्मा, उठ के हंसे घुसुक जाती तो तनी को ठंग लीत हम। ए, ई धनपौते तहार तेवर बदलि गए। रुकौ तो, यह थामे न बैठा थे। बड़ी तू धन ले वाली बनी हो, रुकौ। या गन गन गन, ये ले भिड़ा। अरे दादा रे, अरे माई रे, क्या फूटि गा रे दादा ई, मार डारी जनवास। और या कोई मिली का माता कथी ललकी? पकड़ के ऐसा तार कचूमर निकाल जाई, बड़ी धन ले वाली तू बनी रही हो। अरे दादा ई छोड़ दियो, छोड़ दियो, जनवा ना लियो। भौजी हो, लइ जाओ कागज पत्तर दादा, हमें नाहीं कुछ चाही। बोल, बोल काहे अकेला लिखाए कुल? अब की दूसर का अखिया करिखा कर, नहीं बोलो। मार, मार, फोरि डारा या का अकेला धन लेवा चली रही। और देखो, धन पाई गई, ओकरे बाद कहा थी उतरो बूढ़ा सूती। अरे हमारे जिज्जी छोड़ दियो, अब जनवा तो बकस दियो। चलका बयान दे के केस उलटवाओ। ई तो कहो देखे लीला गहन जिज्जी के बताए ना अपने। अरे हमार जिज्जी फिर से कोचायन है। रहे दे, रहे दे रे पतोहिया, कानून अपने हाथ में ना लियो तोरे। बड़की आ रही धन लेवे वाली, जा अपने बाप से लियो, देखी कै बीघा लिख दिया था तुहाँ अइया। जहाँ मांगे तहाँ तो नाहीं लेथी। रहे दे, रहे दे, छोड़ दे, अब छोड़ दे, नाहीं मरी जाई। कानून ना हाथ में लेके नाहीं कही तनहन से। अरे दादा रे माई, माफ कइ दियो। ले, पुजारो करनी फल पाई गयू।